ए, सुना, सुना, सुना। का काका? कहाँ चल दिया चश्मी लगाए? अरे जात है चौराहा काका। का चौराहा जात है? पान खाए जात है। जात है पान खाए? हमरे बेटवा के बिहाने बारात जाए और चश्मी लगाए लिए चल दिया तू पान खाए। काका, पनवा खाए के आवत है, जौन कहबा तौन करब काका। का तोहरे समझ में आवता? हमरे भाई पटीदार में नेवता ही नाहीं बटा बा और तू जाता पान खाए। काका देखा, भाई पट्टीदारी में नेवता जिन द, नाते बाते में नेवता पहुँच गया, हित व्यवहारिक में नेवता पहुँच गया। भाई भईवादे में बिहान बारात जाए, बिहान सबेरे सब मोहिस कह दिए कि भैया संझा के हमरे किहीं बाराते चले के बा। कार्ड जिन द। बात तो सही है। नाते बाते में रिश्तेदारी में पहुँच गया तो उसी का मतलब निसका? अगर हमार भाई भईवादे नेवता न पाई है तो का मतलब निसका उसी? हम तोहरे भाई भईवादे के हरकत ना यही काका, भाई भईवादे के मोहे से कह दिए, ना कार्ड देखिए, दर पता देखिए, एक जने धीरे से जाके लेस देही ने, पूरा मामला चौपट हो जाए। हाँ, आपन कह लिया, हमरे में कहानी बतावत है। अरे काका राजू, यस के कहत है, हमहू तोहू बाटा हमार काका है, लेकिन तोहरे भले बदे कहत है, कैसे कैसे लड़के के बियाह तोहरे ताए बाबा, तो एका जिन करा पट्टीदारी में नेवता बांट के मामले जिन फेल करावो, पूरा मूड़े हाथ धरे के पड़ जाए। देखा चश्मी लगाई ले, दुनिया कहानी हमका जिन बतावा। जाना, चला घरे जाए, नेवता लेके हमरे पटीदार बाटा, और गाड़ी चाबी हमका दा। जाना कि नहीं? बिगड़त का है काका, हम जात ही ना, पान खाबे जात ही, हम नेवता बांट देब, लेकिन पछताबा काका। पट्टीदारी के नेवता देत ह, पछताबा। हमका पछताई द्या, और तू जा नेवता लेके हमरे जितना भाई पटीदार सबको दे दिया। छोड़ा गाड़ी, भागा, जा गाड़ी। जात है दे दे भैया, ले जा गाड़ी, लेकिन भोगबा काका। कहानी बतावत है ना, अपन बियाह कर ले है ना, चश्मा लगाए ले है, बड़का हो गया है। काका, हमरे काका के लड़के के बिहान बारात जाए नेवता। चली? हे रे, सुन, सुन। कहाँ जा रहा है? ऐसे करा घूमे। ससुरऊ बड़ा उज्जर बटबऊ की है, मार दे सारे लोग ना, थोई जाबा बानर। जानते तोर बियाह पर बिहान बारात जाए, टहरा देता ही, जे धरबा की से। ठीक बाबू। काका, हाँ। हमरे काका के बेटा को बिहान बियाह है, ठीक बा, ठीक, ठीक। ठीक बा, जाए? हाँ, जा। चिंटू। का भैया? हमरे काका के लड़के को बिहान बारात जाए नेवता। बड़ा समय से नहीं देता है नेवता। अरे भैया, बिहाने जाए, कौन समय से? अरे, 2 दिन रुकिन के देहे होता, बिहाने बारात जात अरे होता। राजू, टिपोरी बोलता है, 2 दिन रुक जाए तो बियाह पार न हो जात। देखा भैया, ऐसन बा ना, पटीदारी उटीदारी में नेवता 2-4 दिन पहिले से दे जात है। हमहू के समय निकाले के रहत है, दूसर दूसर काम सोचे रही थे। अरे राजू, पट्टीदारी में एक दिन पहिले दे जात भाई, भईवादे में और नेवता पहिले दे जात है। चला ठीक बा। बतावत है। चला ठीक बा। ठीक बा, चला तैयार रहा। अरे हम समय से आ जाब। ठीक। बहुत होशियार बनत हन, एक दिन पहिले लिया के नेवता देत हन। बतावा, बड़े निक मनई के नेवता देहे बाटेन, अबहिनो हमरे पास समय बा। करा बियाह तो काम करवाइत बियाह। चली काका से पहिले मिली तो। काका, ए काका। हाँ बचवा। यहाँ आवा। आवत है। का बचवा? कहत ही पट्टीदार के बिहान बारात जाए। अच्छा। आज वो नेवता देहे हैं। हाँ। अबे ढेर समय बा, चलतन बिगड़ा जाए। चलता ना। चला गाड़ी में क्या रहा? चलत रहे, महू कहता चाबिये ले हमरे बाटे। साथ रात में सारा बियाह कर ले। चला, चला, चल जाए। हेलो, हाँ भैया। अरे भैया, ऐसन काहे कहत हा भैया? अरे नाही भैया, हमार इज्जत चली जाए मोर भैया। अरे नाही भैया, एका जिन कहा। अरे नाही जानता हा भैया, बल्कि जवन देख ओका जिन दिया। अरे भैया, आज हुए हमार बारात जाए, सब नात रिश्तेदार आज दुआरे बैठा हन भाई। गाड़ी कुल आइ चुकी हन भैया, रथ डीजे सब आए के एकदम तैयार बाटी, यही जान ल भाई। अरे मोर भैया, ऐसन जिन कहा। अरे नाही भैया, हमार जान ल पूरी इज्जतिया माटी मिल जाए भाई। अरे मोर भाई नाही। अरे मोरे राम हो, अरे मोरे राम, अरे राम हो। काका, ए काका, का भो? अरे भैया, का बताई? का भा? अरे भैया, फोन केरन, कहत हन हम बियाहवा न करब भाई। बियाहवा न करब? अरे भैया, हम कुछ समझ नाहीं पावत ही। का है काका? पता नाहीं कैसे का होई, कुछ समझ नाहीं पावत ही। तोहका कहत रहे पट्टीदारी में नेवता जिन दे। पट्टीदारी में कहे रहे, मोहे से कह दिए हुए, न जानते न बिगड़ावे जाते न। ई कुल पट्टीदारन करामात है। अब हमें 100% आशा बा, उहे चिंटुए कहे होए, वो हमसे ढेर जिरिया लेत रहा काका, काहे कि 2 दिन बाद दे होता नेउतवा। अरे भैया, हम तो समझ नाहीं पावत है, कैसो न कैसो हमरे बेटवा के बियाह परा, वो जौन बा एकदम बेर होइ गया, हमार इज्जतिये कुल चली गई। तब तो कहा ना, म्याना कहा कि अपन सबे कइ ले, अब हमरे लड़के के नंबर आए तो हमरे भाई भगवत खानदान में नेवता ही देबे। अरे भैया, जौन नात रिश्तेदार आए हैं, कैसे मुँह आपन दिखाए उनका भैया? अब का करबे? अब का करबा, अब अजगुई कतब फेर तोर होता है, जे उठो, परेशान जिन हो, चला। हे मोरे राम, का बताई? चला। हमरे कुछ जौन समझ करबे ना भोगे के। हरकत रहे, पट्टीदारी में नेवता जिन दे, पट्टीदारी में नेवता जिन दे।